बहुत बढ़िया मूर्ति रही यार। अउ का, दर्शन कइ लिहा ना? हाँ। चला हो, चली जल्दी। हाँ यार, जल्दी चला, नहीं वहरो देरी होई। हाँ ना, चला। हाँ। चला, चली जाए। चला। हाँ। का, रुका, रुका, रुका। का बा? ई चप्पलो के कर दिया? चप्पलवा ई हमार है। ई तो है यार। और का? ये सालो इतना चूतिया है, कबे मंदिर के साले चप्पल बदौरी चोराई करे है। जब देखा तू हमको मारो था, तो साले आज कहो ना उबे हम। तू जा। हाँ, हम खुद चला। हाँ, चला, ठीक है। तोसे रिश्ता बनाए साले हमका बेकार है। जा साले, हम जाते हैं अपने घरे। चले साला, निकलत निकलत दोपहर होइ जात है। यह देखा, लागत सार राम फोनो करेन का? उन्हीं के आते। हाँ भैया, हेलो। हाँ भैया, का तो चौराहा मिला, ठीक है ना? हाँ, जल्दी मिला। हाँ, हाँ, चला ठीक है। चला ठीक है, हम चौराहा पहुँचा, हम आवत ही। आवत ही सारे, दिमाग ना गंदा तू हमार। चला ठीक है, आवत ही। तोहें जैसे सारे रिश्तेदार मिल जइहें तो जिंदगी खत्म ही समझा। एकदम बकलेल, तू हा बकलेल, तोहार घर वाले हैं। चलत ही। जय राम जीजा। जय राम, जय राम। और साले साहब, का हाल है? ठीक है। अरे, का करे लागे यार इतनी देर से? अरे, दुनिया में काम है घर ना। तो इनके काम रहन, हमका काम ना रहन है। अरे, का तोका देखा था, तू कवन काम करता, कवन ना, हम काम तोका ना देखा, तू का काम करता है। यार, अब तू 12 बजे आवत है, 12 बजे रिश्तेदारी कीन जात है। अब का करा जाए, अब टाइम मिला है, निकला ही, अब आवत ही। तो रस्तो तो पता बा? हमका रास्ता ना मालूम बा। तब फिर का लबा लबा लगाई देहा का, आवा चल हम देखी ही। अरे यार जीजा, हमका तू देखे यार रस्तवा। अब देखा लखत रहा फिर के आवाज पूछी थी। ठीक है, आवे दे फिर। आय? हाँ, ठीक है, आवे। ये करबे करबे। अब लखत रही के, कैसे पूछ के चलबे? अरे केउ आवत होए। केउ आवत होए, इन जंगलों में भूत प्रेत, हाँ? हे, हे काका, काका जय राम। जय राम भैया, जय राम। काका। जय राम भैया। काका हो? हाँ। ई के रहे वाले हैं? हाँ, हम तो यहीं के रहे वाले ही। हम पूछत रही काका, हमका ई रस्तो कहाँ जाए? ई रास्ता कन्याकुमारी जाए, ई रास्ता कश्मीर जाए। अरे हमका कश्मीर कन्याकुमारी नहीं जाए के है यार, हम आए हैं हमका जाके रिश्तेदारी, तो तू हमका कश्मीर भेजत है, कन्याकुमारी भेजत है। हमका का मालूम तोहार रिश्तेदारी कहाँ बा, हमका का मालूम पड़े? अरे तो तोहार बतावे के तरीके तो अलग है, कहता कश्मीर जाए, हाँ, तो ऐसे तो कन्याकुमारी जाए। पूछता तो है कि रास्ता कहाँ जाए, यही रास्ता कहाँ जाए, तो बतावा तो ही, ई रास्ता कन्याकुमारी जाए, ई रास्ता कश्मीर जाए। अरे काका, हमका जाए का है सेतापुर। सेतापुर हमका ना मालूम है, जाके कुछ पूछ ले। तो फिर का हुइयाँ लबरता कश्मीर, कन्याकुमारी, कलकत्ता घुमावत है? पूछा था, हाँ। जब पूछा था, हम बता देते ही। अच्छा, जा। हाँ, हम जाते ही। दिमाग खराब करे है। अब केमू चला जाए? अब चला जाए जहन्नुम में। जहन्नुम कहाँ बा? तोहरे सारे जलती सब काम होत है यहाँ। हम का करी यार? तो जब तोका ना आता पता रहन तो का लबर लबर करत है? अरे यार, ये हमका तोका रस्तो मालूम बाटा है। हाँ, रस्तो मालूम बाटे। केमू चला जाए? चला अब आगे हूँ पूछी जाए। तू सारे परेशान कइके बहाई देता है। चला। अब बतावा, अब कौन में चली? अरे यार जीजा, रास्ता पर सीधे चला जा ना। तोका साले एक मारा पहले न कहे रहे, घरे में सब पता कइके निकरा करा करा। अरे सीधा चला, चला ना कहत ही। हियाँ जंगल में हम कहाँ सीधा चला चली? तब केमू चला जाए? अभी खड़ा रहा, आवे देखे को आवे, आवे पूछी थी। कौनो मनइयो ना देखात, हाँ। देखाइए का है, जंगल में तो कहीं सारे सियार कुकुर बिलार ना देखात, मनई का देखाइए? बहुत तगड़ा घाम है। बहुत छाता लगा दे। नहीं का बा? जीजा तो ऐसा कभो ना उबे हम। कबो ना उबे? नाही ना उबे। ई कहा साले हम तोरे साथे कबो ना आओ। ठीक है जी, ना है बस। हाँ। हाँ। चूती। हम तोसे परेशान हो गए एकदम घाम। तोसे हम खुदे परेशान है, आइए भाई करा। का भैया? का त ई रोडवा कहाँ जाए? ए रोडवा कतो ना जाए रोडवा। कतो ना जाए? हाँ, ई तो, उ तो साहब पगले रहन, हमका लागत वही बाप हो गया है काई। हमहू लागत है पगले बाप हो गया, हाँ। अरे भैया, रोडवा कतो जावे न करे? कतो ना जाए रोडवा ई। अरे यार, रोडवा न जाए, काहे बिना बनी है? रोड बनी है, आवा जा। हाँ। समझा जरा बात का। अरे जब आवे जाई, आइन जाई, फिर तू तो कहा था कि कतो जावे न करे। ये बात समझा पहले। हाँ, बोला। बना है। हाँ। आवा बरे जा। हाँ। रास्ता ही रे। जा रे, कुछ रास्ता ही रे, बस रास्ता रे। अच्छा, देखा दिमाग? हाँ। सही कहत हा। का कहत हा? ई जगहिया, ई रोडवा यहीं रहे। अच्छा। जेका आवे जाए के है, ऊ आए जाए। अच्छा, ई बात है का? हाँ, समझ लीन भगरा, समझ लीन। ठीक है। तो हम कहत है, हमका ई सेतापुर जाए के है, कौनो में जाई? रास्ता बना बा, ऐसे चला जा। हाँ। जा से। अच्छा। यूं बना बा, यूं बना बा। अच्छा, अच्छा। ये सीधा चला जा। हाँ। उससे घूम जा। अच्छा, घूम जाबे। हाँ। ठीक है, ठीक है भैया, ठीक है। ठीक है भैया, जय राम। हाँ, जय राम। राम राम, राम। भैया, भैया, जय राम। राम राम, राम राम। देखा कितना अच्छा रास्ता बताए। हाँ, ठीक है। हाँ, तू लेकिन साले कंजर है। हम तो वही परेशान हो गए, चला। जीजा, रुका, रुका, रुका। अब का भवा? जानता जीजा? हाँ। माता रानी के मूर्ति बैठा आवे, चला दर्शन करे आवे जाए। हाँ, हाँ, काहे ना यार, एक बात यह है। हाँ। अबहीं कि तू दिन भरे जब से यहाँ, अबहीं एक बात सही बोले है। ना, ठीक है, चला दर्शन कर लेवे जाए। कम से कम माता रानी तोरे थोड़ा बहुत दिमाग तो दे दे यहाँ। हाँ, और का ना। बाकी तू वहाँ गदहा के गदहा है। काहे भी ना हो। और गदहा थई है, आवा चला, वहाँ पंडाल लगा है, देखा था। हाँ, चला दर्शन। चला दर्शन के यही प्रसाद उरसाद ले लीजिए, हाँ? हाँ, ठीक है। अबहीं तू एक बात बोले। हाँ, चला ठीक है। हाँ, चला, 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 चला। जय माता दी। बहुत बढ़िया पंडाल है यार। सितुला पीर बाबा के पंडाल है ना? और का? ना मालूम है का? ना है, मालूम तो रहा ना यार। हाँ। इतना बढ़िया मूर्ति बैठा हुआ है। बहुत जबरदस्त माने। और का? प्रणाम माता रानी। जय। भूल चूक गलती क्षमा माता रानी, भूल चूक गलती क्षमा। एको लगा ले। हाँ, तो हमरे लगा जाए। तो ओका सारे नहीं के अपना ना लगा बोलते। ना ही लगा तो पढ़ के की। बहुत बढ़िया बैठा हुआ। चला, बहुत बढ़िया बात। अब दर्शन हो गया, अब चली जा घरे। अबे कहाँ? हाँ। अबे बाकी है, काली माई मूर्ति बैठा हुआ है। कहाँ? यहीं बगलिए बैठा हुआ है, चला आवा देख लेवा जाए ना। आवा, आवा, आवा। काली मंदिर माई है यहाँ? हाँ यार। काली माई बाटिन तब। आओ दर्शन कर लेवा जाए। हाँ। प्रणाम माँ काली मैया की जय हो। माई भूल चूक गलती क्षमा करो माता, भूल चूक गलती क्षमा करो। चलो जल्दी दर्शन करावा। का हो, किसने खड़ा हो गया? अबे वही साले 20 रुपये चढ़ावा रहन है। 20 रुपया? हाँ। हम ना आज देखे। तू ना देखा? ना है। अरे रुका देखी। काहे का? ये क्या हुआ? पैसा है। ये साले नहीं के, ये साले चोरी खाली सीखा। हमका गोड़ का व्यवस्था कर ली। गोबर खा लिया। चल साले। काहे मारत है? चल अब सीधा घरे चला। चला। चल साले के। चला, ये सारे चोरी करे। बहुत बढ़िया मूर्ति रही यार। आओ का दर्शन कर लिया ना? हाँ। चला आओ जल्दी जल्दी। हाँ यार, जल्दी चले, नहीं तो वहरो देरी होई। हाँ ना, चला। हाँ। चला, चली जाए। चला। हाँ। का, रुका, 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 का रुका। बा? ये चप्पलो के पहने है? चप्पलवा ये हमारा आटा है। ये तो है यार। और का? ये साला इतना चूतिया है, कबे मंदिर में साले चप्पल बदौरी चोराई करे है। जब देखा तू हमको मारता तो साले आगे कहो ना उबे हम। तू जो ये, हाँ, चला। जा, भग कर। हाँ, चला, ठीक है। तोसे रिश्ता बनाए साले हमका बेकार है। जा साले, हम जाते हैं अपने घरे।